लैला हो, आम, ताजा ताजा आम, हापुस आम। का हो, ए दुपहरिया में गर्मी में केहू देखात नाई है। बतावा, हम आम वाम मंगा रहे, हापुस महाराष्ट्र वाला आम, गर्मी में तो देखात ही नहीं है। अरे, कहाँ आम वाला बोलत है? देखा तो, दुअरवा पर आम वाला आया है का? ए आम वाले आम, इधर आवा, इधर आवा। चला, एक जने निकले न तो। आवत है, आवत है। कैसन बा हो आम, कैसे देता है? का बताई जीजी, आमवा बहुत महंगा बाटे, पर एक नंबर आम बा, महाराष्ट्र से मंगाई है। ये आम तो कहीं यूपी में कतौ मिले ना, ऐसा आम। 600 रुपया किलो है, तो 600 रुपया दर्जन देई थी हम। अरे मोरी मैया, इतना महंगा आम देत है, ये के ले इतना? अरे का बताई, ऐसा आम तो वहीं मिले ना। एक बार खाई के देखा, दिल खुश ना हो जात, हमका बताओ। एक बार लेके देखा, बार बार लेबो। अच्छा, ये बात है। का जीजी, का लेती है हियाँ? तोका देखात नाई बाटे, आम वाला आई है, कलुआ आम बेचत बा। कलुआ का बताई, कबो सब्जी बेचत है, कबो आम बेचत है, एकर तो कुछ समझ में नाई आवत। का बताई ललका काकी, फुलगेनिया के चक्कर में ना हम सब कुछ करब, सब्जी बेचब, आमो बेचब, और समझ में और कुछ बेचब, मगर फुलगेनिया से बियाह कइ कराब, तब पैसा कमाब ना कि फुलगेनिया के ना, फुलगेनिया माई हमरे घरे चली आए। ये आम इतना महंगा बेचात है ना, एक बार जे खाए ले ना, बार बार ले। अच्छा कलुआ, बहुत जोश में है आजकल। का करी ललका काकी, प्यार के खातिर बहुत कुछ करे के पड़ा था। फुलगेनिया से हम बहुत प्यार करी थी, जान लगा ओका बिना हम बियाह करे रही न पाउब। दहिजरू के नाती, आम बेचे आई है, पहले आम बेचा, दुनिया भर के डायलॉग जिन मारा ही है। बेचत तो ही काकी, तो सबे लेती ना ये है आम, आई गई है सवाल जवाब करत जात है। का हो ललका मोटका जिज्जी, हियाँ का होत बा? आम वाम बेचात बा का? हाँ, ये कलुआ आम मंगाए बाटे, हापुस बतावत बा, महाराष्ट्र से मंगाए है, मुंबई से। एका खाई ले जब दिल खुश हो जाए, मन शांति मिले। एक बार ले ले, बार बार लेबे। मोटका जिज्जी, एक बार लई के देखा, समझ में आ जाए आम में कितना दम बा। ये आम 1000 रुपये पेटी बेची थी, तो तोका सबे हम 600 रुपये में दे देबे। एक काम कर कलुआ, पहले एक आम दे दे, हम सबे खाई ले, चेक ले, ओकरे बाद देखी तो फिर ले ले एक आध पेटी। पैसा तो भियान ले ले। नहीं ललका काकी, एक बार दे देबे, खाए लेबो, पेट भर जाए, दोबारा न मांगबो, हमार पैसो न देबो। इस काम नाई ने, पहले ले ले, पैसा दे दे, खाए ले, अगर खराब रहे लौटाए दो, मगर उधार हम ना देबे। उधार वाला काम नाई ने भाई, बहुत महंगाई है। आम हमार ला, आम खाए के देखा, मजा ना आए बताओ। अरे कलुआ, ते आम ना देबे हमका? अपने बड़की अम्मा का आम ना देबे? नहीं बड़की अम्मा, पैसा से ले आए बाटे, एका दे देब त हम बिकाई जाब। फुलगेनिया से बियाहवा कैसे करब बतावा? पैसे बिना त हम ई सब करत ही। सही बात है कलुआ, जिन देहे तई, ना बियाहो न होए तोर। का तू तो और चढ़ावत यह का आई के? अरे तोका सबे काम लेक होला ना, हर रास्ता छोड़ा, हम जाए आगे बेची। तो सब मारे हमार टाइम बर्बाद करत जाती है बस। अरे कलुआ दे दे, हमो दे दे, भियान ले ले पैसो ना भाई, पैसो ना है बाटे, एटीएम से निकालो तो भियान ले ले। हाँ हाँ कलुआ दे दे, दे दे, हमो दे दे, हमो दे दे, भियान इकट्ठे पैसो ले ले, का दिक्कत बा ना? अच्छा ठीक बा, पक्का दे देबो ना, नहीं तो फिर दिक्कत हो जाए। एक काम कर दे, एक पेटी तोका दे देते, दोनों जने आधा आधा ले ले जाया, भियान 1000 रुपया दे दे जाया। अरे कलुआ, अबहीं तो कहे थे 600 रुपया, अबहीं 1000 रुपया कहाँ से पहुँच गया तोर? अरे बड़की अम्मा, उधार लेबो तो ऐसे देब ना, नगद ला तो 600 रुपया में दे देबे। कलुआ ना घरे के मनइये से लूटत है। अच्छा चला, ज्यादा डिंग डोंग जिन करा, ला ले जा, एक पेटी ले जा, भियान पैसा दे दे जाया बस। अरे कलुआ, पेटिया बड़ी वजन बाटे, बड़ा बड़ा आम बा का? अरे बड़की अम्मा, ये आम हापुस है, देख के खा ले, एक आम खा ले, पेट भर जाए। चल ठीक है कलुआ, कल भियान आए पैसा ले ले, 300-300 रुपया ले ले हमसे, 600 होइ जाए तोर।